अरे बुढ़िया त पठाई देहेस घास काटे हमें। हमरे घास काटे अउबे नाहीं करत, हम घुसुक पउते नाहीं है। घास काटब कन्नी का। का दीदी, का करत हऊ? का करत हई बहिनी, देखात नाहीं है? तो हम आउ जरे में कोई लेना में। का भा? ए, हम देखत हऊ थक गए घास काटत काटत, तब से तो हूँ दौड़ी आऊ टाइम पास करे। बोला। कैसन ये नरियक लगा पेड़ रूख लगाए हो तो हूँ अनेर करे हऊ। अरे नरियक लगे दुल्हनिया ना, बहुत गछिन हो जाए, बड़ा हो जाए, बहुत नीक लागे, सो अरे नीक लागे, नारी सारी बिहान के टूटे बने, इहे उहिम चला जाए। अरे तो टूटे टटे का करे, टूटे केथा बिने? घरे कहा जना, उहाँ सरकारी है, तोड़ देइहीं केहू। तोहरे बूढ़ा बाटिन दीदी? बूढ़ा नाहीं हन, लागत कतौ गई हन खेते पे। अच्छा, त नाहीं हन त आवा चलबू न का डबलू बहू के देखै? देखै? तब का? अरे बड़ा गाँव भरे में सन्नाम बा, जे जे देख के आए बा उनका ना, सब कहत ह, "अरे बूढ़ा कहाँ ही fridge, TV, AC, cooler, bed और गहना गुरिया हर एक चीज कुल दोहरा दोहरा पाए है, कुल भर भर के देहन ओकरे नैहरे वाले।" अरे त पाए होए त का, हमें तोहे कवन खुशी मिले? जेका मिला बा तेका ते जुड़ाई, हमें का करे के बा? अरे हमें से खुशी मिले, हमार से देह जर जात सुन सुन के। देख। जब से हम सुने है कहानी से हमरे खून बहत आटई। हम कहे उहे कि ए बूढ़ा का लूटा कहाँ से पाई जइहीं खोड़हा, इतनी नगद पतोह हो, इतना दिनदार। उनकर बेटवा न कमाए न धमाए, घूमत है दिन भर यही समय। एक ठे उहे चाहे पाने के टपरी बा पेट्रोल पंप के बगले, तो उही कौन है इतना दहेज मिले? अरे पाएन होए त का भवा, ओकर नसीब है, न काम करत होए तबो पाए गे होए त का भवा। हमहू तो सुने हैं सहिए पाए बा, का झूठ का? हाँ तो चला देखि आई ने, फुरई पाए बा कि नाई। मार झाँपी के झाँपी मार लद के आवत रहा, हमरे दुअरवा के बरतिये आए रही, हम ना देखे रहे का। अच्छा। एक मारा तो हम गबई नाई के देखे। उनकर बूढ़ा तो जानत हो, जाए के बाद हुला लाला, हुला लाला करिहीं। एक बार हम नाई गए देखे। हमहू की कुल बड़ा रिस लागत था। बारात विदा करे गई रहे, डीजे का अगोरत रह गईन, अगोरत रह गईन। जब हाँ बरम बाबा के पहुँच गईन, तब डीजे आई इनकर। अरे का मतलब इतना बड़वार बारात गए? सुन दीदी, हमरे सब खिए देखत हूँ डीजे 2-3 बजे साइड डिचिक डिचिक करे लागत है। और इनकरे हियाँ बरम बाबा डाक गईन, जब गाड़ी में हम और सौर लटकाए लेन, इतना बड़ा का खूब, ओकरे बाद जाए डीजे आए, कुल मेहरारू आधा गाँव के लौट गईन। हमें लागत ना दुल्हनिया ना नीक होए, तब इतना सामान दे के घर भरे से। हाँ, त इही बिनत कहत ही, चलबू, देखबू, तकबू, तब न पता चले। हम त यही नाते जात ही कि हम न जाब देखे ताके, बिहान खमरऊ भगवान दूठ बानर से बेटवा देहन, पतोह वही, त उन्हन के ना आए केहू देखे। अरे दूसरे के दुआरे जाब आउब तबहिन हमरे केहू आए दीदी। हाँ, सही बात है। हमरो तो बेटवा के बियाह परवइये बा, जबै नाहीं तबै कइ लेई। हम ना गए रहबे रहने परोसे तो उन्हनो ना अइहीं। तब उहे तोहार राहुलौ देखा बुढ़ान जाता। अरे चुप रहा, तुम्हारा राहुल बुढ़ान ना जाता बे, उ कहत हम 5 साल बियाह ही ना करबे। अब उ कुल छोड़ा। बुढ़ाए सुढ़ाए जहीं बिहान लड़किया बच्चा ना होए दीदी, यही लागे कई कोई ना उबू की उहे कहबा भाटा बाढ़े न तो रुढ़ाबो न करे। तो हमरे बेटवा के पीछे पड़ी हूँ। अब तू इंद्र के परी के चक्कर में पड़ी हऊ बुढ़वावा। अरे उ कुल छोड़ा, चलबू तो कम से कम पहुरवा तो मिले, लड्डू उड्डू खाए। बात जिन काटा दीदी, हमरे नैहरे एक मिली ब्याह, रची नगद कम बगर करई खोई कई ना बा पटई, उहे ज्यादा दहेज ओहेज न दे बस। अउ बिहान के ना पाबू त कानी कोतर साखिर करबू। जब दहेज न दे पाए त लड़की सुंदर चाहे ना, लड़कियों न सुंदर रहे, कुछ मिलबो न करे त का फायदा? हम ऐसन बोले, ऐसन बोले, बियाह ना करब। हरफर, कई लहू आपन दौड़े धूपे बोले निक निक, धाय धाय तोहे मम्मी मम्मी करे, चाय पानी ले ले दौड़े, अब का चाहे? अब बोले में छटपट बत पता चले हमार झोटवा ही उपार रही। झोटवा ना उपारे, उ नगद बाटइ है। बरियाने में कहइ नगद लड़की करइ खोइ कइ ले। हमार काम है कहइ के कहि देत है, अब तोहरे ऊपर बा करा। का हम अगुवाई बन जाबै त का हमें केहू कुछ दइ दे का? इतना जनी बियाह कराइ देहे हम गाँव भरे में सब बेटवा बिटिया केतना गोर गोर निक निक भन, कवन दहिजरा के नाती एक अंगूठी पहिनाइ देहेन। नाहीं तो हमरे बेटवा के करबू त हम तोहे पहिराइ देबै। हाँ, पूरा? टेंशन जिन ला, तब का? नगद के साड़ी देबै 4-5 हजार के, और जवन कहबू तवन चीन बख्शिश चला देबै। बहिन, तब ना होए, नहीं देखा ही, छोड़ा, आवा चली लड़की ये देखी आई। अरे दुल्हनिया, उ कुल छोड़, हम ना अंगूठी दे पाउब त कम से कम पायल त देबै करबै तोके। आइ गयो न गोड़े पे। हम त कही ऊपर ऊपर के कुछ देबू, सब जने निचवा के देबिन तैयार होत हेन, काहे कि नीचे चानी रहत, ऊपर कुल सोना सोना रहत है। अरे तो ऊपर के लेवइया हुआ तो ऊपर के फोफी दे देबै नथुनी। का कहू? तब का, 1200, 1500 के मिले और जाए दे हमरी जान, ओका लड़की कतौ केउ देखे हन, खाली नाई ने। अब आ गया ना। हाँ। अपने औकात पे, तोहार वही औकातिये बे, खाली बड़ी बड़ी बात हाँकत हू बस। हमें कहे रही एक जगह देखे है, बातचीत चली, 2-4 महीने बिदे रोके है, त कतौ होई बिट्टी बताए, त हम कहे चल तोहे बताए दी। जब तू फोफी पाई गया पहले से, तब जाए दे, ओकर के जानू ही होई जाए, देखे है न के हलवाई है, ओसी करी। चला अच्छा, चला, चली उनकर पतोहिए देखि आई। हाँ, हमार चला। जियरा वही लड्डू ये पे बा, और का उनकर पतोह देखे जाए। हाँ, चलबू पाहुर साहुर मिले। मिले, दू चार ठे खा जाए, दू चार ठे पानी पी जाए, और तब का? अबे तीन चार दिन भे, अबे चलबू त ताजा ताजा पाहुर मिले। हे दीदी हो, इतना ही नाय सुने रहे, जब डीजउआ लेट होइ गया, बरतिये जात रही ने, बतासा लुटावत रहीन। बतासन तो लुटाइन जात है, और का लुटाइन जात है? बनिही बड़कवा, चॉकलेट, मेलोडी ओलोडी लुटाए होती निकलर, नहीं त किसमी, ऐसे ही बतासा उड़ाइन हेत्तत हेत्तत। हमार लड़कियन गरहन बीने बिटिया, हमार ननकी ने, कहा ये मारा मम्मी, बतासा उड़ाइन है, कुल खटर खटर दाँत पिराइ लिया खात खात। अरे, हमरे सबका राज में बतासा लुटाइ जात रहा। अब आपके नए जमाना, अब चॉकलेट और बीबी छीबी लुटाइ जात है। चला देखी आई सुनीत गाना गोरी खपाए बाटे। लेकिन अब बूढ़ा ही जाथिन बहरे, हम जाई त बूढ़ा बिगड़े। चल तू तो हऊ दीदी, मान ला जा दूर भाई, हमें देखत हऊ माई भाई है, और तू हमसे 4-5 साल बड़ी है, अबे घुंघुट्टा काढ़े रहत हू। और बहरे ना निकल, आई आई घास काटत हऊ, और बहरे ना निकल तू। आ ती दुआरे मुहारे अगवारे पिछवारे पर काट लेत है, काम जाइत खेते में का? खेते में का? कितना बात दुई परक बा, चल तू देखियो तू। चला चुप्पे से चले, लेकिन बताओ जिन हमरे बूढ़ा नाही का करई हम बताई। तोहे लागत हम एहर कोहर रच के उ बात करी थे, कितनी सीधी यही। आवा, चला, उठे। देखात त नाहीं बाटू सीधी। कुछ कहू का दीदी? नाही, चला। हाँ, हाँ, बा तोहर घसिये कुल गांजी बा, उही पे चला धई दे। बड़ी तेज काटत हू दीदी, हमरे उ एक ठे गाय बाटई है। चला। कहा त लेहे चली जौन गली आया। नाही, रहा जावा। आगी लागे जाए। एक्खे संघे के नाते इनका लियाए चलत ही, नहीं त इनका लुआठ पूछित हम। अकेले जाए त पाहुर तीन ठे मिले के होतई, अब त दुइये मिले न बटी जाए। आवत ही, चली। अरे, अब वो चकरिया से उठिन नहीं पावत हूँ। चला दीदी, फटाफट चला। दीदी हो, पाहुर जिन भुलाऊ। ए, हम पाहुर भुलात है भला? ओका याद दिलाए के लेबे कि हम आए रहन त चच्चर 55 दे रहे। अच्छा, इनके घर बोला कुछ केहू बा कि नहीं? अरे दीदी, हे दीदी, देखत हऊ केतना घर बनवाए ले हईन। त हम तो बहुत दिन के बाद आए हैं इनके ओरे। जैसे ही बेटउआ के बियाहवा परा ना, कुल बनवाइन पतोहिया बदे ना। अरे तो जनतू ना, दहेज बहुत पाए हैं। हमें लागत उही पैसवा से बनवाए हैं का? तब का, उही पैसवा से ना बनवाइन है तो का तोहे लागत तो कमात हन का? बापा रे बापा, केतनी बाती लागब दीदी। अब बेटवा नल्ला बैठब का देख के हम देहेन इतना दहेज, इतना सामान। चाहे पानी दुकाने से। बाटू अम्मा। हाँ बाटी, आवा। चलो बुलाए हैं। आवा बहिन, आवा, आवा, आवा। हाँ, अरे अम्मा, पतोह है, बहिन बहिन करे हऊ। पतोह हऊ? अरे तब का, हमार अम्मा नाई आई न। अच्छा, अम्मा नाई आई। हाँ। चला भाई। गोड़वा धइले। अच्छा, इहे कुल करे के पड़त है। हाँ, खुश रहा, खुश रहा। हे अम्मा, हाँ। हम कहे हमहू चली देखी ताकि 2-4 साल में हमरो बेटवा के बियाह परे तब न उबू। अरे भले चली आऊ कि न आई होतू तो का हम आइत का? न आई। इही के नाते तो आए अम्मा। अगवा अगवा हम किहे बाई तू सभी अउबू, तब न तू सभी पछवा करबू त हम आउब। हे अम्मा, गुड्डो के माई आए रहिन, देखा क्या तोहर दुलहिन? हाँ, आई तो रही। खूब बखानत रहिन, और बुराई का करत रहिन जानथू? कहत रहिन कि इनकरे बेटवा के बियाह में डीजे नाई आई, डीजे नाई आई, बारात सब लौट आई, तब डीजे गह। अच्छा बतावा पतोहू, जब डीजे किहे रहे, और उहाँ ले चली गई, तब आई, बरम बाबा तक। तबे तो कहते रहिन, सही कहत रहिन, कौन सही कहत रहिन, तब आगे पाछे ना आवत। अब तो हम कहत हऊ, सही कहत हईन, सही तब कहत का, जब बारात बरम बाबा पहुँच गए, सुना पहले। तब आई है। लगनिया तेज लगनिया तेज ना रहा। आई, जल्दी से पहुँच आवत। ट्रैफिक होए अम्मा। तब। अच्छा चल होइया, ये बतावा दुल्हनिया बेटवा के बियाह करू त का का पाऊ हम? अरे दुल्हन बहुत पाए बा, बहुत पाए बा, गहना गुरिया इतना इतना पाए बा, गहना पाए बा, फ्रिज पाए बा, कूलर पाए बा, गाड़ी पाए बा, गाड़ी मिली बा? टीवी मिला बा, कुल पाए। कवन वाली टीवीया मिली बा? अरे टीविया बड़की हो गई। बहुत बड़ी बा का? हाँ, बहुत बड़ी बात है। अच्छा, कहाँ लगवाए हउ अम्मा? अबे लगवाए नाहीं है, ऊपरा बनवावत है रूम ना। अच्छा, इन्हन देवलिया पे नाहीं आवत का? नाहीं, अरे बहिनी, बड़ी के बात है तो कहाँ से आए? अच्छा। अब वही बनवावत है, वही ऊपरा ही अपन धरब कुली। हे अम्मा, तोहे बुरा न लागे। हाँ। दहेज मजिक पाए रहू का, कहाँ से कुल घरा बनवाए ली? अरे दहेज त मिले रहा। अरे, कहत हई दुलहिन न, कुल मिला गड्डी के गड्डी, गड्डी के गड्डी लियाएन, आगे धई दिहेन, हमरे देखतई रहि गए हम। तब? गिनू कैसे? हाँ? काव रहा तोहरे जौन उन्हन देख के लोभाइ गएन इतना देख के? कैसन काव देख के? अरे तोहार लड़कवा का करत है? अरे हमार लड़कवा चाहे कुछ भी करत होई चाहे न करत होई। वो चाह पान बेचत है और का करत है? चाह पान बेचे पर हम राजा भई है, समझू? तो लड़किया में कुछ खराबी रहा होए अम्मा, तबे देन। हमरे लड़कवा में कुछ नाहीं खराबी। अरे दुल्हनिया में, उनके दुल्हनिया में ना, ये वहाँ देख लू, दुल्हनिया बोलावत है। अब तो देखिन लेबे। हाँ, दुल्हनिया बोलावत है। पहिर ओढ़ ले, गहना वहना कुल पहिर ले, जवन पाए है उ, अब है आवत है, हम लियाई आउब। ओकरे सगा लगन बहिन वहिन होए, बताओ तू, हमहू कह देई त अपने बेटा ना के। नहीं अम्मा, नहीं। इनकरे रहू ललाई जिन करू। कुछ करत दिन धरते नहीं। मिल जाए ज्यादा दहेज, हमहू के घर और बनवा ले। का करत हन तोहार बेटउआ? बूढ़ हन, बूढ़। हमार बेटा ना कुछ नहीं करत, सोवा रहा। तब का, तब सोवा रही। करई खोई अम्मा, कइले ना नगद बायन। अरे आराम से खियाई थे अपने बेटा। मतलब पूछत है का करत हन, कहत है सोवा बायन। सोए से बहिनी के बियाह कइले। सोए सोए खियाई थे, और का करी थे? तब का, तब कन्नी क्या सुपरवाइजर हन। अच्छे। बम्बई में। बम्बई में। हाँ। जिन करवाऊ अम्मा, बड़ी पछताबू। नाही दुलहिन। हे अम्मा, बरतिया में इज्जत उज्जत भा रहा कि ना? बहुत, बहुत। इतना छेना, इतना होता कुल बना रहा, मिठाई, छेना, और हे जवन पानी पूरी होत है ना, उ कुल मारी चना के भे भे, उजरका चना रहा, भे भे कुल छेना बना रहा, छेना, मिठाई, छोला, हाँ। छोला, कुल बना रहा। अरे खात खात कुल बरतिये उबियाई गए। अच्छा। तब। चला नगद बे, इतना छेना ओना कुल बना रहा त कि नाई दीदी? दीदी, दीदी छेना खाए लागिन जना का दीदी? अरे मुझे सोचे लागे कि नहीं दीदी, मजाक नहीं, अम्मा कहत हन फुरई। हमार गदलय गा रहन ना बेटा, वो तो हमार इतना बड़ा होई, बियाह लाए होत धीरे धीरे। तब का? त कहत रहा मम्मी रे गा रहे, जवन मलाई नाई नाई छेना, एक ओथा में दोना में, तनी बड़ी दोना में खाली छेनवई दे, हाँ, खाली और ऊपर से पूरा खोवा के नाई मलाई। मलाई। और कहत रहा मम्मी, तोका लियाई नाई पाए, खाई नाई पाए, हम एक पूरा के लई मन भर गया। तब? हाँ। अरे बड़ा इज्जत किहे रहन, जितना बरतिया आए न, इतना बखानत रहन कि बखाना ही की। हाँ, इतना ही नहीं दीदी, लड़की हमार बतावत रहन ना कि पनिया पुरिया, पनिया पाँच छह किसिम का रहा। हाँ। हींग का अलग, पुदीना का अलग, मीठी अलग, तीखी अलग, हाँ। ऐसे। तोहू चली गई होतू, खा ले होतू दुई दोना। गाड़िया में जात रहे एक जने, कहे, "नाही, नाही, मेहरारू ना, मेहरारू ना।" देखा दुलहिन, ऐसे ऐसे परजौटी गा रहा। हाँ। साड़ी परजन की, माली के, और धोबी के, और भैया रे बरई के, कुल गा रहा। उही में एक बचा रहा, हमहू एक ठे। इतनी महंगी महंगी साड़ी ले गई रहू तू? हाँ, परजौटी है। ये तो ऐसन ऐसन साड़ी हम पठाए रहे। अरे मोरे माई रे। तब का? मतलब अम्मा पूरा टक्कर दे रहू। तो और का? हाँ, ए दीदी, कहै के हवै लड़के बा पाने के दुकान बा, खूब चालत है। अरे पेट्रोल पंप के बगले बना है, चौबीसों घंटा। दुकान धई के तो मनई लखपति बन जाता। तब का, बीड़ी सिगरेट ई कुल मार कुल बेच बेच सब कमात हन की। अरे दुलहिन सुना, हमार बेटउआ जब आवत है ना, तो सझवा कहीं जब आए, दुकनिया बंद करत है ना, इतना इतना पैसा चिल्लर, नोट, कुल लइ आवत है, कुल धरे रहित है, गाड़ दे। गोंटिया के बगलिया में तो गोंटी नाई खाली बा। वही। हाँ। अरे तोहरे बेटउआ के भेजे त आखिर मार भतरा घूमते रहत का दीदी? हाँ, वही बगलिया में धरवाई दे तू। बगलिया वही अंडा बेचवाइत। हाँ। खूब चलता है। और का? अब बेटउआ से पूछे के पड़ी। पूछ लिहो अम्मा, तनी बताऊ। चला, ठीक बा। चला, अगर ओकरे ओरिया होइहीं लड़किया क ओरिया, हाँ, लड़की उड़की, त हमार बेटउआ खुदई बड़ा हो त बताऊ। चला, ठीक। जानत हो तब हम केतनी अच्छी हई। हाँ, हाँ। न एहर क बात ओहर करी, न कुछ, एतनी सीधी गाय। हाँ। हमरी के नाई सास पाई तर जइहीं सब। हाँ, एक लड़की बा, लड़की बहुत सुंदर बा। हाँ। हाँ, तोहरी तुहे बताइ दे तो न अम्मा हमई। अरे चुप रह तू दीदी। तू जहाँ जात हो तहाँ बैठ। हे अम्मा, कुल छोड़ा, जवन देखइ आई है तवन देखावा, दुल्हनिया बुलावा। देर होता, मैं अपन पतोहिया देखावा, हम सब जाए। हाँ, पतोहिया देखावतई है, पूछे लागत गऊ तो का करी, बताई। ये जहाँ जाथिन ना, 2-2 घंटा लगा देती। का भय तब? हमार अम्मा चिल्लाए लगी। अम्मा तोहार चिल्लाए लगी, कतौ के उ हइन का? अच्छा, तोहन दीदी कोरा में बैठा के लइके आए हैं कि तू खुदे कहू पाहुर मिले, चली, चली, चली। इतना डेरात रहू अम्मा के, तो का करे आऊ? का करे चली आऊ? रहा अम्मा हो, कहे पाहुर मिले तो पछिया लिहिन, हमहू क मिले। इन्हें जिन दिहू। हाँ, तो घास काटत रहे तो कहे चला, चला, उनकर पतोह देखे। और नहीं तो हमार अम्मा जातिन, देखतिन, विदाई देतिन। रची मुँह बलारे बिदा नहीं तोहे के पूछत, बढ़िया आऊ है। मुँह बोलावर बिना ले आऊ हो तो का पहुरवा तोहे अकेले जाए देब का? ये न देही तोहरे कब्ज बटा। अरे सुना, सुना, अम्मा के चोरी आई हऊ ना, तो दे देबै, तो ले जाबू, कहबू, "हे अम्मा, हे पाहुर पाए है," तो अम्मा कही के गई रही उनकी, हाँ। अरे तो रस्ता में खाई ना, अब के ले जाबू, मैं बूढ़ा ना देबी ने। खाबू तो पानी, खाबू तो पनिया कहाँ पाबू? मुँह में पोछबू ऐसे। अरे जहाँ घसिया काटत रहे, वहीं नल गड़ी बे। नल गड़ी बे। पूछे। कुल छोड़ा, मन करे कबो दहने ना पाबू तू। बोलावा दुल्हनिया, बोलावा। ना मिले का? तू लड्डू ये दा, ओकर चक्कर छोड़ा। जाई दुल्हनिया लिया आई। जा लिया आई आवा। बड़ा बखान। बड़ा बखान। अब हमार पतोह देख लेबू ना त हाँ। देखत है केतना इंद के परी पे। हमें तो लागत है कुछ कमी होए तब इतना पाइन है। छोटका देख लू तो। तू तो हमसे बोला जिन। और ध्यान से देखू। आवा अम्मा, तो हऊ रह गया, चाय बनवावे लागू का? बैठे। चाह नाई बनवावे लागे, वहाँ बनवाई तो दुल्हनिया देख ले, पहुरवा उहरवा। ये रिवाज बा, खटिया बैठ के दुल्हन देखा, भुईं बैठा के देखा जात है। अरे राम रे, झरझरात है ने तने, बड़े घरे के दुल्हन लियाए, और भुईं बैठाए के माटी कूटी में देखाओ का? अम्मा, तोहे नेवन ना लागे, हम गाँव भर में दुल्हन लेके जाइत है ना, सब घरे में से निकल ही, वही मोहारे एक दुल्हन खड़ी होए, डेउरी धइ के, वही बूढ़ा ऐसे रच के कह देही, और ऐसे रच के, आजकल के दुल्हनिया तो ऐसे लपर लपर ताक देथिन। हाँ। बाकी पहिले हम सब देखे जाई अम्मा के संगे ना, ऐसे आँख मून कैसे बैठ जाए, ऐसे कह के बस, ऐसे फिर कह ले। अच्छा। हाँ, और आजकल के दुल्हन खोलिन, देखी के आए बे। अब हम ताकई लगी ही। हम बैठाई देहे हई। अच्छा, ई बतावा, इनका देखबो कि आई हो बहस कर चलबो? चल। पाहुर साहुर लेके। हे बहिनी। हे दुल्हनिया, एहर बैठा हो, रजिका घुमाया। किया दुल्हन। हाँ। देख ले जा। देखा तो हईन, तोहरे शौक लाग बा बहुत। अच्छा। हम तो बस लड्डू बिनाए हैं, कैसो मिले जाई। अच्छा, पतोह ना देखबू हमार और लड्डू तोहे पकड़ाई देबा। कैसे देख ले घूंघटवे में? घुंघुटवे में ना, ये हरिया कई अटके पछर जो हर। हाँ, अब, हाँ। ना, कूद के चढ़ बैठी। हाँ, अब सही बा, देख तू का। हमरी जाना पुनः दिखाई दे का? हम तो देख ले, तू देखा। देखे हमार पतोह। इहो टुकुर टुकुर ताकता। का भा तब? अब मो आँख तोपे रही। ओहर घूम, ओहर मुड़ी घुमाओ, एहर घुमावा। देखत नाहीं हो, तबे हम कहे कुछ पाए हुए, तबे ते पाए से तना। अरे राम। दांत बड़ा बड़ा बा, मोट मोट मोट। ई करे ई। मंजन नाई करे बाटे। हाँ, अब आई हऊ एक पैसे निकलबई करबू। ऐसन का हमार पतोहू। पप्पा रे पप्पा, हे दीदी, हे कुल सोने का है का? आ, ये चढ़ाए होई, चाहे नैहरे से पाए होई, ये का दई हूँ? हे अम्मा, का करे नकली पहिनाइ देहे हऊ? ई नकली हऊ? हाँ। के कहै नकली हऊ? सोने का? हाँ, सोने का हऊ। नैहरवा से पाए होए। नैहरवा से पाए। इतना बड़ा बड़ा? नैहरवा से पाए बा, हमहू चढ़ाए, दोहरा दोहरा ना देखात तोहरे सबके। हिया मंगलसूत्र एक निचवा बा। ई अरे, ई नैहर से पाए होए अपने, और ई जौन बा मंगलसूत्र ये चढ़ाए होए। हे अम्मा, बड़का के चढ़ाए बी वाला? उ हम चढ़ाए है। बप्पा रे बप्पा, खाली पाने के दुकान खोल के। हाँ, पाने के दुकान खोल के। उहइ कहब, एक सरकारी नौकरी वाले फेल हइन इनकरे आगे। हे अम्मा, हे झुलनिया हीरा का है क्या? हाँ, हीरा का है। कहाँ से बनवाऊ? इहो बनवाए रहे हैं, चढ़ाए रहे। आवत बिट्टी? हाँ। का का बनाई लेथू? दाल, चावल, सब्जी, पूड़ी, रोटी। बस? रोटी कुल। अच्छा। करेले में पानी ना बनवा थू रसेदार? झुरई। झुरई, अच्छा। बनाई लेत होए। भुजिया बनवा थू कलौजी? भुजिया कलौजी दोनों। अब तो हमरे सब कोरी रसेदार बनत करैला के। तोहरे नाहीं आवत। हमरे सब कोरी तो भिंडी में एक लोटा पानी ना आई के बनत है। तब कैसे बोलत जाने? सही। तहु बिट्टी भिंडी में पानी ना आवत है कि नाहीं? नहीं, हमरे खिए सब वैसे नहीं खाते हैं। तब कैसे खाते हैं? झूरे बनाई, दाल चावल खात हैं सब जने। अच्छा, सहूर बा की तब का? और नेनुआ में दुई लोटा अलग से पानी नाई जात है ना? नेनुआ में कहाँ पानी डाल जात? तू सब पागल हो का? नेनुआ में पानी खुदई हो जात है ना? तो और का, उ पानी छोड़त है? पढ़े बा दुल्हनिया हो। अब पढ़ी लिखी न लियाऊ तो और का? हे बिट्टी, आवत की गोझी नाई लियाऊ? नहीं। उही से मार देहे हो तू हम ऐसे बेके। जुबनिया से तो लगत ही नाई ने। हल्का लागत तो जुबनिया से, गोझिया से मारतू तो ठीक रहा। हे देखा, पतोहू कहे पे नेवन ना लागे, जैसे तू सभी झरझरात है वैसे हमार पतोहियो बोलत है। तब का? इतना ना बोल जाता ही। बोल जाता। जीभ फरगा बा दरेती से। जा, अच्छा घरे में जा। पूछत हईन, करैला में पानी ना ऐसे कैसे जइही, गनवा न गइही का? तो मुँहना खोल के गइही कि के देखे? अच्छा, कुछ देत गऊ पतोहिया का, वैसे देख लू, जा, जा, दीदी जा। देही, दीदी। ए, दे दे तू ना, मो देखू हत। हाँ, सही कहता है। और तू है कनवा में दे दे, ना पायल वाल पहने वो दे दे। ला बहिनी, दे तो दे दुल्हनिया, लेकिन अपने अम्मा के चोरी से आई है। आ चोरी से आई हो, अम्मा के नाहीं बताओ, चोरी से चली आऊ दुल्हन देखे। ऐसा ना है, हम बाहरे ना निकली तब अम्मा ही जाथिन देखे। ये तो ये फूलन दे कहीं चलत चलत तब हम चली आए। हाँ, न पैसा दी न कुछ। देखा तो अम्मा पैसे वैसे ना दी, ऐसे मुँह देख ली। जा, जा, चुप रह। अरे पैसा हम तोहे भेजवा देबे, 500 के नोट। ये चिंता हे दीदी, पैसवा द, द मिलाई दे दे। हम पैसवा ले, हम तो घात छोलत रहे, बोला लिए हूँ। चला त पाहुर लेबू, लोझा दे देबे। तू तो घरे से आवत रहू, लेके आई हो तू। त हम तो लियाइन है। हे अम्मा, छुट्टा बा। कैथने के लिहे हऊ? 200 के नोट ले है, हे बिट्टी, 20 ठे काटि ले, 180 वापस दे दे। अरे नाही दुल्हनिया, 100 ठे इनकर संती ले ले, 100 ठे हमार संती ले। हाँ, इहे पद होत है। इहे पद होत है। अम्मा, पहुरवा लियावा, चली हम सब घरे। हाँ, पहुरवा ले आवत है। हे जा, आजा बाई, त और बौरान है इन्हें। अच्छा, बरा तू उधार लेते पानी उधार लिहिने ना। अरे न देब का? चुप रह तू, तोहर बिटिया के बियाह रही, ले ले हऊ, आज तक दिहू। हंडा में कम परत रहा, गऊ मछली शहर। चोराए रहू देवरानी क हंडा परात तू बदलू, ओकरे बाद उही में हम लगाए 200, आज तक दिहू। अरे वो बिसर गए रहे हम। एक काम करते, तार दे देते पैसा, अपन अपन देही। नहीं। हाँ, दुल्हन हम तो हैं। पैसा दिहू जिन। देहे रहा जौन। पैसा दिहू जो, जौन पाए हो तवन अपन। चलो दुल्हन जाए धइला। हम जाब देखे बदे, त हम न देबै का? गवान चला। तू लई ले, इनकरे त मुँहा में संगुरिये टेढ़ कई हम पैसवा निकाल लेबै। हाँ, अपन लिहू। अगर ना देही त? ना देही त रोज घास छोलत ही, दुई बोरा घसिये ढोइ लिया तब पटि जाए। हाँ, सही कहत। हाँ, ए अम्मा जुबनिया बड़ा नीक बाई, गाना गवाऊ तू, एकरे मुँहे नीक लागे। ए दुल्हनिया, गनवा गाओ। अब तू सभी गवा। नगद के गाए। अरे, ओकरा कुछ औतई न है, का गो? आवत है कि आवत नाई दुल्हन? पानी में चीनी जैसे गोले राजा जी, कमरिया डोले, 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 डोले राजा जी। ई कवन गाना रहा रे मोरे माई रे, आग लागई आजकल का जुग जमाना के। अम्मा तोहे समझा? समझा है। अरे, इनकर पतोह है, इनका समझबै। अरे, समझब न का करब, अब त डोले, डोले, डोले। डोले, डोले। अब उहै त चला बा, डोले, डोले, घोरे, घोरे, घोरे। अच्छा, दूसर गावा। नदिया के पीछे जैसे नैया डोले, ओसही मोर सैया डोले हो। सुनो। वाह। बाप रे बाप, अच्छा गाना गाए ले। तब का, हमार पतोह हो गई। बड़ा सहूर बा दुलहिन, जा तू घरे में आराम कर, अच्छी हो, कुल चीज में पास जा। पतोह। गाना सुनबू? जा दुलहिन जा। एक गाना सुनबू? सुनावा। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कलिया हो, इतना सास सहब ना। और? खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे? हाँ, सही कहत हू। का करे लजाबू? खोल दे, खोल दे, खोल। इन्हें सबक सिखाए 2 साल के बाद। के, हम आई? हाँ, जब दाँत बचाओ ना, वो निकल। अरे राम रे। कोठा खोले। हाँ, कोठा खोले। नाचे ही, गाँव भर सब ही। अच्छा, कोठा खोलवावत हइन हो। चला बेटी, तोहरे बेटउवा के बियाहवा करवाई देब ना, तुहे कोठा खोलवाई देहु। जानू? वैसे नचनिया यस तो सजिन बाटे। अच्छा, जा बिट्टी। चला, पहुरवा दा, हम इनसे जाई। अम्मा, इन्हें पाउर दे दे, नहीं जिंदा। हाँ, ना दे। हाँ, एक आदर नचनिया ना। हाँ। अच्छा, जा दुलहिन, तू आराम कर, जा। पाहुर इनका दू, इनका जिन दू, ये पैसा नहीं दे हैं। आवा पहुरवा धरा बच्ची, लेत आवा दुलहिन। ए, तब इनकर 100 रुपया लौटाए दे, हमारा शांति लिहिन देखू। देखू, अब सरा सरा पाहुर देही। ए अम्मा, ला पहुरवा। हाँ, ले दुलहिन लेहे जा, अउ हाँ? दुनो जनी ले ले जाओ, ऐसे बतावा। कैसे दुनो जनी? 200 रुपया हम दे के दिहिन। अरे देहे हो तो बाँट के ले लिहू, नहीं एक बार इतना बड़ा। करा, पैसा दे, नहीं कुल दे दे, नहीं। हाँ, तब का, दा। ले, चानी के कुल लाग बाटे। ओ मैया, चानी के लड्डू। कुल चानी कुल लाग बा। देखू, ई कुल चानी हउआ ई। अरे बाप रे बाप। भुकड़ी लाग बा का? हाँ, भुकड़ी नाई, उ लाग बा। भुकड़ी ना, जौन काजू कतरिया चिपकावा रहत ह, उहै या, ला। हाँ, एक दिन ना पेट अच्छा, दा खाए के देखी नीक बा पहिले। अरे तब ले मोरे माई। एक काम करो, तू अपन धन ना दिखाओ, ले ले। अब भाई, चारों दिन बियाह नाई बीते भाई। नहीं, तू इन खा, लालचाइन तो भाई हो। हे अम्मा, आज तक 52 जगह दुलहिन देखइ गए, लेकिन अइसन पाहुर त कतौ नाई पाए। तब बतावा। चानी हो लड्डू पैकेटी वाली ना अम्मा, कतौ आँखी देखइ के नाई पाए। खट्टी आवत। खट्टी। तू जिन लल्ला, खट्टी आवत। जिन। अब जिन दियो ना, हाँ, एको जिन। और हाथी हो जाई। का करबू, ढेर के पाए रहे। हाँ। तब का, डब्बा के डब्बा, कार्टून उतना झापी, कुल मारी वैसे डब्बा के डब्बा भर दिया घर के। अरे आग लगे जाए, इतना दइया गाँव में गए देखे ने, मोहार धइ खा दूरे बैठाई दही, कहीं लइया वा हो नहीं पाहुर दे। एक लियही, उहो 15 दिनक भुकड़िया छिरिक देही। झुरान। एक तो आजकल सब इतना मिर्चुक बा ना, बियाहवे में बनवही, उहे दोंगवा में देही। धरे रही तब से झपिया। ए अम्मा, वो देखा। अच्छा, दा लेके चलत रही आऊ। आई हट तू, तोहे देबै। देखा तो हमसे बतिया थे, भका भक मारे गन कुल। दुलहिन, तोरे हथवा में काव लाग बया है? छुट्टवा नाई रहा ना, बिहान हम छुट्टवा देब। ना, ले लो। छुट्टवा। हमार हिस्सा रहा। चुप रहू, एक्कौ आखर बोलू जिन, ले जाई दे। हम तोहे देब, अब हाँ चल थई, अब हम पेटी खोलब, तोहे गड्डी के गड्डी रुपया देब। जा आराम करो। हाँ। अरे हम खुदे पहुँचवाई देब अम्मा। नहीं, नहीं, तू पहुँचवाबा जिन की वो हमारे पतोहू के। ए छोटका, तू छोड़ लीन हो। देर हो तो दर्द लेके जाई। जिंदा है ना। छोड़ लीन हमारे पतोहू का हाथे। तब एक और दिखाता है। दीदी कहत रही ना अंगूठिया इहे देब, निकाल दे दीदी, दे दे अंगूठिया, दे दे। ए, ले लेते ना अंगूठिया, कौन बड़ी? नहीं, नहीं, हमारे पतोहू कुछ जिन दे जाऊ। अरे, ई त 10 रुपये के मुनरी माई के माथ से ले रही। हाँ, रहे दे। देवे अंकल। ए, पहलो पहिने नहीं है, दे देती न है, पहले अरे, नहीं, बहनी, हमार बूढ़ा। अच्छा, तू काहे के ललचाही भई बाटू? तोहे इतना गहना गुरिया कुल चढ़ाए है, नैहरे पाए हऊ, तो तू हे ही ले ले, हाउ ले ले, हाउ ले ले। काहे के? अच्छा, हटा, जा। जा, तू आराम कर, जा घरे में। तोहे ना बोले के तना। ठीक बा, जात ही। कहीं के इनकर पतोहिया ललचाही हउआ। अम्मा, तोहे अब ना कुछ दिन अब नाश्ता पानी दे सुबारे संझा। के? इहे। कैसन? नाश्ता पानी। अरे, कैसन नाश्ता पानी? कबहु ढोकला, कबहु इडली, कबहु भकोसा। हाँ, तू तो देबै करे। कबहु गोइठा। हाँ, उ तो देबै करे। हाँ। लकड़ी से कबहु चप्पल। अरे, चुप रह। जौनी दिना लकड़ी से हमें छू दे, वही दिना, हाँ, वही दिना बताऊ। तब का, हटा, हम जात हई। आई है दुलहिन देखे, झगड़ा फाने है। ए छोटका, दा हम लेके जाई। कहाँ से ले भैया। दे दिहू। कैसे लाई ले? डगरिया में जाता है, छोड़ न लेबै। छोड़ लिहू। एक त न पैसा दीन, न कौड़ी दीन हमरे पतोहू के, और छोड़ लिहिन। आई रहिन देखे बदे, डंडा दे, गोजी दे, दे त हमार दे न। तू सभी नाई देहे बाटू, तोहूँ सभी अपने सासू ससुर के मारे हउ डंडा से। कहाँ चालू हीरोइन भई हउ? मुँह देखाई एक्कौ नवा दिहिन नाई, डब्बा हींच के लइ जात हिन। अरे त लिया गे रहू त आधा मिठाई देबू ना, हम छुच्छे जाब का? हाँ, एक चापू नाई निकार के। इतना काजव की हो, बोले हम इतना घास काटे हो। अरे तू तो कहू हम अवैया नाई रहे। एक ला अच्छा। तो नाई अवैया रहे, लेकिन आए तो। ले एक ला। ले, आ रुक जा तू। गहबरा उठावत हऊ। अरे त आधा देबू ना। लइके जा, अउर जेतना उधार कुल ले हऊ हमार जोड़ के कुल दइ दिहू, जा। बड़ी चालाक हइन भैंसे से मोटका। एक दू ठमई दिहिन, आठ नौ ठपुआ लइ लिहिन। ई बिना हमका लियाइ गए रहिन, आई हइन बड़ी।